अच्छा, तू रोज रोज हमार आम बीने जात रहू ना? आज हम तोसी पहिले सोई के उठ गए अंशिका। अब हम जात हई, आज आपन आम। आज हम आपन आम रखाई, केहू आए ना, एक्कौ आम न बीने दे। सो, आज राती में आन्ही आई रही, हम जाती खूब आम बीन के भर के लइके आई अंशिका। अच्छा, अरे मोरी माई, बहुत जोर लग गई। सोचे का का देखा पक्की जड़ दे भाई। ये पूजवा माई सोचत ना कि हम सबसे आगे हई, तनहु से आगे हम हई। उ तो हम सुबेरवा ही उठी रहे, जान बूझ के नखरा बनाई सोई रहे। ई रोज बुर बुरात के जात ना, ना सुन पात रहे, आज कुल सुन रहे। अब चलते ना, आज ओकरा सामने भी ना देखी का करत। ए अंशिका सोवत हईन, इनका जगउबो नाई के लुई लुई, अउ खूब आन्ही आई बा, हम तो खूब आम तोड़ब। ए मोटका सब उठने पे हम उठी ना आई है। उनसे पहिले ही उठी आई। मोटकी लागत चाय पानी करे लगे रही, हम तो चाहिए पानी नहीं करे बात। चलते पहिले आम बीन के लेके आओ, गुरम्मा रोटी खा ले तब चाय पी जाए। आज अमवा न गिरा रे ना, हम तोड़ा ढेला ढेला। ए, गिर गई आम, गिर गई। अरे, तो ढेला रहा, अमवा नाई गिरा था। आज गिर जाता ही एको दो आम ना। हे भगवान, गिर जाता ही, हे देवी माई, यही पेड़े तर हम करे अंशिकवा। कहाँ पे पूजा? तब सोवत रहे ना रे। अरे पूजा, ऐसे जिन मारा करा। तै सोवत रहे ना, तब से तहूँ चली आए तोड़े भी ना। का है ना, हम अपने हाथ में अपना सोआ रहे, हमारे तो हम अपनी गइया हमेशा रहत है। तू एक काम करा करा, तू जावा करा वही बागिन तोड़ा करा, हमरे बागिन गिनावा करा। अरे, अरे, तू जावा करा, बिल्लवा करा ना, उहाँ हम जाए के मन नुकरी चुगे लागत है। उहाँ न रे मिठउआ आम बाटे। तो हमें खटउआ पसंद ना रे। अरे तो अभी लड़किया तोके खटैया आम का पसंद आवत है? का तू बड़ा जवान हो गई हो का पूजा? तू हमरे पेड़े में जिन आवा करा। ए पूजा, हम अपने बड़की अम्मी के पेड़े में आई है। बड़की अम्मी के, बड़की मम्मी कहिए मर बिलाई गई, बड़की मम्मी के पेड़े में आई है। तो जन्म ओका के देहे बा? ई हमार बूढ़ा लगाए रही, जौन हमार सास रही ना, ओ लगाए रही। जब बूढ़ा के बचरा बा ठन्नी। चवन्नी रे, तोर माई चवन्नी। तोर माई अठन्नी। चुप, सुन पहिले, जब हम बियाह करे रहे ना, बूढ़ा इतना मानत रही, काहे कि हम अपने पतोहू भी नहीं आम के पेड़ लगाई देत है, जब हमार पतोहू, जब बाहरे ओरे निकले ना, तोड़ तोड़ पूजा, खाए। ई सोच, तो तोर सास तोर इतना कदर करत नहीं, रत को लाज शरम बा ना, ऐसन कपड़ा पहिनी है तई। ऐसन हम कपड़ा पहिनी, हमरे बूढ़ा के पसंद है, कहथिन हमार बिटिया है, बिटिया हमार पतोह। तोरे काहे जात रे, तोरे हो तहूँ पहिन ले ना। देख तो सिनिक पहिन है। ले। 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 हले ले। हमरे कपड़ा लगाओगे रे? हमरे कपड़ा लगाओगे अबे, रे? हमरे पेड़े में आही ना। देख रे, अबे, पूजा हम बता से हमके जिन मारे। अबे, काथी मार दे, मुँह से खून फेंक देबू, समझ लू। ए, देखा, पूजा जब दिन भी बोला। हाँ, हे पत्थरवा देखता हूँ, उठा के मोहरा में भर दे तोहरे। अरे, कुकुरिया। पूजा चला आई हमरे बिनबो करी, चट चट था, बिनबो करी, उल्टा बेरी आई मार करे जौन है। अरे, पूजा, अब आई हाउ दादी के हम बोलाए दे, बताए देत हई। बोलाए जे का करिए? हाँ, बोलाए जे का करिए? मेहरारू होई क्लास से ना छोट लड़के से लड़त है। ले। मतलब तो ले, ले, ले। मार सा। कुकुर नहीं क्या? कल 3 बजे उठ कब मोबी नहीं। अब ना उगु पोला मांग मांग खाबू। अरे हाँ पूजा, आज तो पोलवा ना मांगे दे यार। ला, ना पोला। ला पोला। हाँ, कुकुरिया से पढ़े जाइए ना, मास्टर कही कि हे अंशिका एक प्रश्न पूछे लगी, उत्तर देखो तो अंशिका के मोच चिपिरिया से ऐसे फैल जात है, उबई नहीं करत। खाली आम बिने कही तो दूसरे के हम सहतूत तोड़े कही दे, ओके बिना तेज है। 25 साल के होई गए, अबे दुन पढ़त है, रसको एक उत्तर सवाल आवत नहीं। इहाँ और के कहे 25 साल के होई गए? के कहे? तोर बियाह होई गए, मतलब अबे 10 साल के का था अबे? बियाह हो गया, हमार गवन गवा बा, गवन गवा बा, बहुत बोलत हौ। अरे तो बूढ़ा से कैसे मिल गयो तू हो? हम बूढ़ा हूँ? अबे कहा तो बूढ़ा हमारा ऐसे, ऐसे कहा तो मर गई का बूढ़ा था? हमार बूढ़ा कहिए मर गई। देख, देखते ही मत मर जाए। हम काहे मारब रे? अउबे जल पिया अबे का? जल ना। हाँ? तो तोर अर्थियम ना ये हम ही लगाई। तई काहे लगाउबे रे? तई हमार का है? हमरे ना केहू बाटे? ले। हैं? ले। देख, मुझे वो मार दी। देख, हंसिकवा मार दी हमार। अगर तई मारे। तई लकड़ी उठाए, हम सोचे आम गिरे, हम आम उठावे गए रहे। अच्छा, हम ते बहनी होंगे। हाँ, बहन तो हऊ ना, लेकिन सौतेली, सौतेली यही रही, चल। तै हमार बहिन नाहीं बन सकते, तै सौतेली है, सौतेली ही रहबे, जिंदगी भर रहबे। हे देख, हे देख, हे देख, हे देख। तै सौतेली है रे। तबे तोर मम्मी तोका नाहीं पूछेस रे, तै पैदा भए तबे तोर माई मर गई। तबे तो तोर माई तोका मानते ना रहिन, तबे तोका बियाह कइ दिन जल्दी से। हमार माई बियाह कइ देस ना कि जवन हो गई कि बियाह शादी कइ देते, हमार पापा ढेर ढेर रुपया कमात रहे नाते। हे, ई कमात रहे ना ठन्नी। हमार पापा हमें बिना ना चार तल्ला के घर बनवाए हैं, कहते हैं, "बिटिया तू आवई नैहरवा में रहू।" हाथ चार मिला पटाई लेकर खिदाई दे कुल के। तो मारे देख लात ना मर जाबू, समझू कि नाहीं? यही बिन चार तल्ला बनवाए हैं। हाँ, मुँह देखा अपन। बोले सहूर बा नाहीं, बुचु बुचु करत ही। आम तोड़त तै का करबे? हम तोड़ब। तोड़। तोड़, बहन तोड़। अरे, अरे अंशिकवा, सोचत है मर जाबे। हट, हमार आम हम ले। ले, ले, लुई, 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 लुई। चल ले, तोड़त है आम। अब हम देखा ना। अब भाई देख, हम तोड़त, तोड़त तो दतवन तोड़ दे इसे हम। तै तो मिठौआ खा से का करबे, खटौआ खाए के। अरे हमार दाँत बारे, 32 दाँत बा, खट्टा आम खाए बिना। तो बत्तीसों में कैसे मार के कुल? ले, तोर ना टूटा। तोरो ना टूटत रे, रुक, क्या? अब्बे तोड़ के दिखावत है। हाँ, चिपिरिया से बहुत बोलत ही। ले देख, या। माई उनकर कबो ठेला ही नाहीं चलाए, से आइन ठेला चलावे। इनके चलावे अगर छूट ऐसे जाए। मार दे तो छेद हो जाए, समझू? हाँ, तोड़ के दिखाओ ना। ले, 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 ले। ए, पुई, पुई। मर गई। कुकुरिया बहुत हरामी बा, एकर माई बाप एका पतले लड़ी थे तब नाई पाई, हम ही खपच के चली जात है। कुकुरिया उ सोई रही, हमके जाई रात आम बिन ले, आम बिने बदले में यही मिला, मार के गाँव न चला, हम अपने घर बताई। तो तोहन लती हुआई बा, मार, मार कर यहाँ टूट गया मुसैनियो, मार देना।